हे दखिनहा, तोहरे घर के बगलिया में जौन लड़िकवा पगलान रहइ, उ ठीक भए? अरे हमार जिज्जी, ओकर तो गजबे नरक है दादा, गजबे नरक है। उ ठीक का होई, ठीक ओका नाई होए क है, उ पगलान है तो पगलाने रही। जाए दियो कि एकदम बेकार होई गए लड़िका उ। एतना सुन्नर रहइ जिज्जी, घरा वरा आवे बैठे देखत रहे ना, बहुत नीक रहा। का करबू दखिनहा, वही मेर होत है। हाँ, नहीं तो केहू के बिटिया बेटवा के जिंदगी नाई बर्बाद करे के चाही। ये देखो, बर्बाद कई दिही माई और किनारे होई गई अपना। हाँ, लड़के के चक्कर में एस मेर हालत होई गए बाटे ओकरी। अरे जाओ हमार जिज्जी, हम तो जनते नाई रहिन उनके बिटियवा एतना बेकार ही दादा। उनके बिटियवा के चक्कर में पगलान, हम तो सुनत रहिन वैसे पगलान है। हमही कहाँ मालूम रहा दखिनहा, उ तो ललकी बतावे लाग रही, तब हम जानेन कि हाँ पगलाई गई एक मारे। बिटिया उनके कौन, उन तो बियाह कइ दिही अपने बिटिया के। ए दखिनहा, दखिनहा हो, ए दखिनहा। का होए, का चिल्लाती है अम्मा? मने तहार बात कहियो जिंदगी में खत्म होए के कि नाई? पाई जाबू दीदी बहिनी का तब बतियाए लागबू बैठ के, कौनो काम करे धरे के नाई रहत तुहे। आय, खेते में आई हो बतियाए, अब यहाँ पानी चलत बा तो। ई नाई कहियो तुमसे कहे रहे ना, हमार स्वेटरवा सलिया उलिया धोई दियो, ठंडी एतना तेज परत बाटे, धोई काहे नाई? हमसे तू कहे रहे हो कि हमार रजइया खोलिया उलिया धोई दियो, तो रजइया खोलिया धोई दिए रहे ना। हमसे साल स्वेटर कब कहे रहे हो धोए के? हम नाई धोए पाइब साल स्वेटर उइटर, तहार एतना गन्हाउर करे रहती कि देखे खराब लागत है, घिना लागत है तहार साल स्वेटर। सच्चे जिज्जी, हमें एतना घिना लागत है, जब जो एकदम कचड़ा कई के उतारत इन कपड़वा करिखा रहत है, इनका मना नाई कहत धोए के, जानी हमार जिज्जी। तू हमसे जबान लड़ैबू, तू हमसे जबान लड़ैबू? आय घुघुट्टा हो, आय कहाँ न कहाँ से तोसे हम बियाह कई दिहन, अपने बेटवा के जिंदगी बर्बाद कई दिहन है, आय भिखारी के बिटिया। हम धोए वोए नाई पाइब, जानियो कि नाई, भिखारी भिखारी ना करा करो हमें, हाँ, हाँ। तू हमसे जुबान लड़ावत हो, तू हमसे जुबान लड़ैबू, रुक जाओ, तू हम मजा चखाइत हन। तू कहिया तक जुबान लड़ैबू, हैं? तू धोवे लायक नाई हो साल स्वेटर खोल वोल, हैं? कहिया तक जुबान लड़ैबू, तहार कहिया तक बर्दाश्त करी, हैं? तुहरे एतना हिम्मत, हैं? आज झोंटा उखाड़ के तहार तोहरे हाथे में धई दियब हम। कैसे तू जुबान लड़ाई हमसे, तोहरे एतना हिम्मत होई गई, तू जुबान लड़ावे लागू, देखी देखा दीदी बहिनी के। हे अम्मा, रहाई दे, रहाई दे, झगड़ा ना करो अम्मा, रहाई दे, ना मारो अम्मा, दखिनहिया छोड़ दो, धोई दी अम्मा, धोई दी। अरे अम्मा, ई का करत है, मारत है, ओका छोड़ा, छोड़ा अम्मा, का भय अम्मा, का भय, छोड़ दियो। तू चला जायो दहिजरू पुतऊ, तू चला जायो, तू बहुत हयो, तोहरे ही नाते ये बढ़ गए हैं। तू जाओ घूमो दिन भर गली गली, तोहरे गली घूमे से फुर्सत नाई मिली। आय, हमरे लगा ना आओ, भाग जाओ यहाँ, एतना जाने रहे हो, एतना ही इज्जत बाटे, नहीं तोहरो इज्जतिया बनाई देब आज। इनके बार उखाड़ के इनके झोंटा ना रहाई दियब एक्को, उखाड़ के हाथे में धई दियब आज, देखो ही। अरे हमार बप्पा हो। बुढ़ंचा टुढ़ंचा मारे ने। हमार बरवा पिरात, ठंडिया म उखाड़त ही बुढ़िया। धोइबे कि नाई, धोइबे कि नाई? बोल, बोल, जब तक कहबू नहीं हाँ, तब तक छोड़ब नाई। छोड़ दे अम्मा, छोड़ दे, पिरात होई ओकर मुड़वा अम्मा। छोड़ दे अम्मा, बहुत पिरात है, हम धोई देबे। गलती होई गई हमसे, अब नाई कहब तुमका कुछ अम्मा, अम्मा छोड़ दियो। जब जानत हो तुही करे के बाटे तो काहे नाई कइले? तू का करे एतना नाटक करत हो, आय? फालतू में झगड़ा लड़ाई होत है। ई नाई कि कइली जौन करे के रहत है। कौन जरूरी रहत है एतना नखड़ा करे के है? का जानी कौने दलिद्दर एक बिटिया लाई के अपने घर में हम कई लिहन है बियाह शादी। 1 रुपया के चीज दिहे नाई रहा भिखरिया, भिखारी, भिखारी के बिटिया। और का बोलत है, नौटंकी दुनिया भरे के, घिना लागत है, नाई करे चाहिए काम। ना करो तो देखो इनके एतना हिम्मत होई गई हो, देखो जुबान लड़ावे लायक होई गई है। अच्छा चल अम्मा, चल घरे चल, चल ले दखिनहिया, चल तहूँ चल घरे। झगड़ा फालतू में तोहरे लोग करत हो, ना रहो घरे तो कट मर जाबू दोनों जनी, देखत हई। जाओ दखिनहा, जाओ घरे, जाओ कुल काम वाम कई के तब आवा जावा करे, जहाँ आवे जावे करे। हमरे लगे बैठे के रहे 10 मिनट, बैठ लेवा करे आई के, लेकिन काम धाम कई के आवा करे भाई, झगड़ा वगड़ा ना हुए तो ठीक बा। अरे हमार माई हो, बरवा बरवा पिरात है।